हम इतना खुश है कि का बताई। आज जाइत हन हम अपने लिए दुलहिन देखे। अम्मा, ए अम्मा, अरे केतना देर से तैयार होत है, अबहीं तक नाहीं तैयार भइउ। देखो हम गड़ियो स्टार्ट कइ दिहन। अरे भइया, इतना अकताए जात हो कि का बताई? बता, तोहरे लिए दुलहिन देखे जात हन, तो तैयारो ना होई बढ़िया से? अरे अम्मा, ई कहो, मने चश्मा वश्मा, टोपी ओपी लगाई के जात हयू, पतुआ देखे जात है कि हुआँ देखावे जात है हुआँ? एका कुल जा बदल के आओ, नाहीं तो हम लइके जाबे ना तुहका। अरे भइया, बताओ ले हाल, हम तनी मॉडल बन के जात हन, कहूँ बेकार है आए? बताओ, चश्मा लगाए हन, टोपी लगाए हन, गजरा वजरा बारे मा लगाए हन। देखत हो भइया बाबू लोग, कौन मेर के साड़ी हमार अम्मा पहिन के चलत हइन, और देखो कौन मेर तैयार हइन दादा। जौन बढ़िया साड़ी लाए हन बनारसी वाली, ओका पहिन लिए होतिउ, और चश्मा वश्मा एका कुल निकारा, टोपी सोपी, नीक नाहीं लागत है। लियो भइया, लियो निकारेन, अब अच्छी लागत है ना? अरे तोहार सड़िया के अबहीं ब्लाउजवा कहाँ सिला है, जौन लइके आयो रहा? एमा देखतो नाहीं केतना सुंदर लागित है। हाँ अम्मा, एमा बहुत गजब के लागत है तू बूढ़ बूढ़। अरे अम्मा, गुस्साओ ना, हम तो मजाक करत रहेन। और चाची वाची कहाँ गइन? अरे भइया, कहिन है तू चलो अगवा, हम आइत हन अपने बाइक से। हाँ ठीक है अम्मा, तो आओ बैठो, चला जाए। मैं चली, मैं चली, अपने पतोहिया को देखने चली। अरे अम्मो, ई जब देखो तब गाना गावे का शुरू होइ जात हइन। अरे भइया, तो गाई ना, इतना खुशी है, पतुआ देखे जाइत हन। अरे बहिनी, आवे मा कोनो दिक्कत तकलीफ तो नाहीं भवा? नाहीं, नाहीं, कोनो दिक्कत तकलीफ नाहीं भवा। अच्छा, अब लड़किया बुलावा जाए, देख लेई तो वही लागे पानी पत्ता पी। दुलहिन, ए दुलहिन, ले आओ लड़किया का तो। लियो देखो चाची, इहे हुए हमार नंदिया, देख लियो खूब नीक से, गुण ढंग मा सब चीज मा अव्वल है, पढ़े लिखे मा एमबीबीए पास। अरे अम्मा, यह लड़किया हुए करिया करिया, कत्थू लायक नाहीं है, कोनो करम लायक नाहीं है। हम ऐसे बियाह ना करब, चाहे रड़ुआ रहि जा पूरी जिंदगी। हियाँ से चलो, भागो अम्मा। अरे भइया, करिया हइन तो का होइ गवा, सब चीज के गुण सहूर ढंग है, खाना पीना खूब नीक के मेर मेर के बनाए लियत हइन, पढ़े लिखे मा हर चीज मा तेज हइन, खाली तनी भर साँवर हइन भइया। जब लइ जाबो न बियाह गौन कइ के, तोहरे घर के पूरा काम काज संभार लीहैं, तोहार घर स्वर्ग बनाए दीहैं, स्वर्ग। ए अम्मा, हियाँ से चलो, हम बियाह गौन नाहीं करब बिल्कुल। हाँ, हमसे बिल्कुल जोड़ी मिलत बा? बताओ, हम केतना गोरहा सुंदर मुंदर और ई काली कलौटी लइ जाए के अपने मूड़े पर बाँध लेई दादा, हम ना करब बियाह, चलो हियाँ से। अरे बेटवा, बैठो 2 मिनट, बात करे दियो। अरे एक बहिन और हइन इनके, दूनो के बियाह करे का है, कहत रहिन हमें इनके अम्मा, तो छोटकी का देख लियो एक बार। अच्छा देखो बहिनी, आप लोग रिसियाओ ना, तनी अपने छोटकी बिटिया का बुलाए लियो। हमार लड़िका एका नाहीं पसंद करत है, बड़की का तोहरे। अच्छा ठीक है, हम छोटकी का लइके आइत हन। यह लियो भइया, ई हुए हमार छोटकी नंदिया, और बड़की नंदिया का तो देखबे किहो है। अम्मा, इनके छोटकी बिटियो हमें बहुत पसंद है, बहुत खूबसूरत लागत है, एकदम ब्यूटीफुल बाय। अच्छा हे बहिनी, रिसियाओ ना तोहरे सब है, हमार बेटवा का तोहार छोटकी बिटियो पसंद है। ए पतोहिया, देखत है, देखत है, जौन चीज के हमें डर रहा, ओहे भवा। ई काली कलूटी का हमरे केहू नाहीं पसंद करत। अब लागत है बात बिगड़ जाई। अरे सासू अम्मा, देखा करो, अब्बे हम काव करीत हन, काव कहे रहन तुहसे, याद है ना? हाँ पतोहिया, कोनो न कोनो मेर बड़की का पहिले सिरजावे का हइये है। छोटकी बिटिया के पहिले थोड़े न बियाहवा हम करब, पहिले बड़किन के करबे। ए अम्मा, आपके इजाजत हुए ना तो हम बिटिया से बात करा चाहित हन। अरे काहे नहीं भइया, बात कइ सकत हो, बात कइ लियो अपना। और ए चाची, अच्छा अपना हियाँ आओ, तुहसे अकेले में बात करे का है, पर्सनल। अच्छा अम्मा, हम जाइत हन, दूनो जने बात कइ के आइत हन, और तोहरो दूनो जनी बतुआए लिहू पर्सनल बात आपन। हाँ हाँ ठीक है बेटवा, जाओ। अरे कोनो गलती होइ गे हमसे सबसे का, कि हमरे बेटवा से कोनो गलती होइ गे हुए तो माफ करेव। का करी, हमार बेटवा जौन लड़किया पसंद करिस है, वही से तो न बियाहवा करबे। अरे नाहीं नाहीं, अइसन कोनो बात नाहीं है। अरे कसूर तो हमरे है, हमार एक बिटिया गोरहर है, एक बिटिया करिया है, तो के पसंद करी ओका? अच्छा 1 मिनट रुको चाची, हम बस आइ गएन। का होइ गे मने, काहे चली गइन पतोहिया? बस 2 मिनट रुको, अब्बे पते चले का होइ गे का नाहीं। लियो हलो चाची, पूरा 50 लाख रुपया है। अरे बहिनी लोगन, हम समझे नाहीं इतना रुपया पैसा काहे, कौने बात के दियत है हमें दादा? हाँ तब सुनो बहिनी, हमार बिटिया ई हुए बड़ी बड़कवा, तो पहिले यही के बियहवा करबे ना, ओकरे बाद मा छोटकी के करब। बहुत रिश्ता टूट गवा है एकरे करियापना से, यही से ना तुहका 50 लाख रुपया दीत हन। और का बोलत है, बुलेट गाड़ी, चेन, अंगूठी और महतारी का अंगूठी, पूरे साज सिंगार के सामान, bed shed, fridge, cooler, washing machine और टीवी और एलसीडी, सब कुछ देबे, पूरा सामान देबे। तोहार घर भरी जाई, तोहरे घर मा रखे का जगह नाहीं रही। तोहार घर जौन छपरा के बना है ना, जा बढ़िया 50 लाख रुपया लइके खूब बढ़िया पक्का मकान बनवाए लिहो, वही मा कुल सर सामान रखे का होई जाई। ई का कहत ही तोहरे सब जनी? अरे लाओ चाची, तो ई बैगवा दिया, लइ जाए के धै आई। बहुत सोचे समझे मा टाइम तू बर्बाद करत हयू। अरे देखो, ज्यादा सोचो समझो ना। अरे भाई, तोहार बेटउआ नाहीं आवा है, लइ लियो समझियो, और ओकरे आगे के बात तू संभार लिहू। देखो, तोहार लड़िकवा ना हमरे छोटकी बिटिया का पसंद करिस है, लेकिन विदा करा जाई बड़की बिटिया का। हाँ, अरे लड़िका हुए तोहार, केतना दिन गुस्सान रही तुहसे? महीना खान, 15 दिन, ओकरे बाद मानिन जाई ना, ओकरे बाद सब कुछ सही होई जाए। फिर माने मोहाए लगिहैं, तुहू से केतना दिन नाराज रहिहैं, और हमरे बिटियो का माने मोहाए लगिहैं, समझियो? और हमरे बिटिया का कोनो दिक्कत तकलीफ ना दिहू तू। हाँ चाची, रख लियो, और का, मने लड़िका हुए, केतना दिन महतारी से नाराज रहिहैं? बस 2, 4, 10 दिन, ऐसे ज्यादा नाही। और बिटिया का ना देखो, घर के काम काज कुल आवत है, कुल करी, पढ़े लिखे हई, और का चाही? इतना धन दौलत पावत हयू, और दुई चार मंजिला के घर दुआर बनवाए लेबू, खेत जगह जमीन जायदाद खरीद लेबू, पूरा 50 लाख रुपया है, 50 लाख रुपया। हाँ, रानी के जैसे रहबू, रानी के जैसे। और जहाँ जाबू गाड़ी घोड़ा तो पाएन रहबू बियाहे गौने मा, आपन बढ़िया से मजे से घूमबू फिरबू, मौज मस्ती करबू। आए, तोका गरीबी मा हमेशा ऐसे रहे का विचार है? अरे भैया बहिनी लोग, का कहत हयू? ले लीथन, आपन ऐश करबे ऐश। हमार बेटवा केतना दिन तक हमसे नाराज रही? मम्मी दी, अब बहुत गलत कर रही हो, बहुत गलत। ये तो तलातल गलत है। बताओ, मान लो मेली शादी हो जाए उनके साथ, तब बाद मा हमका मारे कूटे, धोखा दे दिए, तलाक दे दिए, तो हमार जिंदगी लेंगा हो जाए, लेंगा, बर्बाद हो जाए। हम बियाह नहीं करबे धोखाधड़ी मा पड़ के। हाँ। तू ज्यादा ना चपर चपर आपन जुबान ना चलाओ। एक तो पता नहीं केका पड़ गई दादा, हमरे खानदान मा तो यही मेर केहू हइये नहीं बाय, काली कलूटी। हाँ, ऊपर से बियाह गौन नहीं होत है, 50 ठो रिश्ता टूट गए, तब और कोनो चारा नहीं बाय हमरे लगे, तो का करी, का करी, कहाँ का चली जाई? हाँ, नहीं तो चुप्पा रहा, चुपाई मार के यहीं खड़ी रहा, कुछ बोली भर ना। अच्छा ठीक है, हमें रिश्ता मंजूर है, लेकिन ई राज ना हमरे तीनों जनी के अलावा चौथा केहू ना जाने पावे। अपने बिटिया से कहि दिया कि चुपाई मार के रहिए, केहू से कुछ कहिए नहीं। अपना एकदम निश्चिंत रहो चाची, ई बात केहू का नहीं पता चली। तब चाची रिश्ता पक्का समझीथन, तो मने जितना जल्दी होई जाए बियाह गौन, वतने अच्छा है। बिल्कुल सही कहत हयू, चट मंगनी पट बियाह, ई बिल्कुल सही बात कहियो है। हाँ, हाँ, तो ठीक है, अपना कहा तो काले परसों के दिन तारीख धराए के पंडित जी से ना फोन कइके बताए दियब, आप लोग तैयारी कइ लिहो। हाँ, ठीक है, और का, ऐसे बढ़िया बात और का हो सकत है हमरे लिए? ए चाची, पैसवा फट से परसवा में लुकवाए लियो, नहीं तो तोहार बेटवा होते न होई। हाँ, हाँ, बहिनी, ला लुकवाई ली पैसवा, बैगवा तो ऐसे ना लइके चली जाबे। अच्छा, अब चलो अम्मा, हम बोल बतुआए लिहन, सब कुछ ठीक ठाक है। हाँ, हाँ, ठीक है बेटवा, चलो जाओ गाड़ी लइके आओ हियाँ, तो हम चली थन। ठीक है अम्मा, ठीक है। अच्छा ठीक है, अब हम चली थन, आपन ख्याल रखियो। फोनवा नंबर तो दिहे है ना, बातचीत तो अब होवा करी। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे अपने दुल्हनिया को साथ लेके। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे अपने दुल्हनिया को साथ लेके। अरे बेटवा, मार इतना खुश है, अबहीं कहाँ बारात लेके आए हो? अबहीं तो लड़की देखे आवा गए रहा ना। अच्छा ठीक है बहिनी, अब आप लोग से ली थन विदा, अब हमरे सब चली थन। हाँ ठीक है, अब चलत जाओ तोहरे सब जने, और जौन बतिया कीन गए हैं ना, ओका याद राखियो। हाँ बिल्कुल याद राखब, उ कोनो भुलाए वाली बात है? ठीक है, अब हमरे सब चली थन। अरे हमसे का शर्मात हयू, इतना बातचीत करा गए है। अरे उघार दियो मुँह तनी देख ली। अबहीं अम्मा उम्मा नाही निकरी है घरा में से। नाही नाही, हमरे शर्म लागत है। अम्मा कहिन है जब घरा में जाई तब्बे मुँह खोलियो। अच्छा ठीक है यार, जैसे तुम्हें सही लागे वैसने करो। अम्मा, ए अम्मा, या देखो तोहार पतोहिया आइ गइन। परछन की करो तैयारी, राम गौना लइके आइ गए। परछन की करो तैयारी, राम गौना लइके आइ गए। परछन को निकली है माता कौशल्या। परछन को निकली है माता कौशल्या। लइके सोने की थाली, राम गौना लइके आइ गए। लइके सोने की थाली, राम गौना लइके जोड़ी, परछ लियो हो बहू बेटे की जोड़ी। करवा खड़ा है रंग ढंग से, नए फैशन से, सुघर बन्नी आई है। परछन को निकली है अम्मा सुहागिन, परछन को निकली है अम्मा सुहागिन। परछ लियो हो सिया रघुबर की जोड़ी, परछ लियो हो सिया सीता की जोड़ी। अच्छा हे अम्मा, अब लइके चलो अंदर, थक गए हैं हमरे सब। हाँ, हमार दुल्हनियो के गोड़वा पिराए लाग होई। हाँ मोटकी पतोहिया, लइके चल अंदर बेचारी का। देखत है हमार नतिया कौन मेर कहत है, केतना दुल्हनिया का भैया से मोहाए लाग है। हाय ले मोली मैया, आज हमका इतना डर लागत है कि का बताई। अले धोखाधड़ी त हमार शादी बियाह भय है। बताओ ले हाल, ऊपर से कलिया कलूटी, दूसरे नंबर तुतलाई हैं हम। यही मेल हमरे साथे भवा है। अब देखो का होत है, अबहीं तक तो वो अइबो नहीं कीन, पता नहीं कहाँ चला गइन। अब देखो का उनके रिएक्शन होत है, जब अइहें तब पता लागी। जिसका मुझे था इंतजार, वो घड़ी, वो घड़ी आ गई। प्यार में हद से गुजर जाना है, जीना है या मर जाना है, जीना है या मर जाना है, ला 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 ला। हाय ले मोली मैया, जियरा हमार ढुक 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 होए लाग। देखो का कहत है। अरे दादा, लागत है ना गलती से कहूँ दूसरे के घर मा घुसर आयन। नाहीं, नाहीं, तू बिल्कुल ठीक घर मा आयो है, दूसरे के घर मा नाहीं, अपने घर मा आयो है। ई का, हम तो गोरहर सुंदर बिटिया से बियाह किहे रहेन, ई कलूटी करिया ऊपर से तुतलही कहाँ से आइ गए दादा? सुनो, हमार गलती कुछु नाहीं है, हम तो कहन ला, हमें आप जब पसंद नाहीं करबो तो हम बियाह नाहीं करबे, लेकिन तोहार अम्मा ना पैसा लइके पूरा 50 लाख रुपया लइके बियाह करिन है, तो हम नाहीं जानित हन। अब हमार का कसूर है अम्मा? अब हमार जिंदगी लेंगा होई गे लेंगा, तोहार जिंदगी भी लेंगा होई गे हमसे बियाह कइके। बताओ, हमरे मांगी मा सेंदूर डाल्यो, दोन सात वचन, दोन सात फेरा लियो, अब हमें जोन देबो दुख तकलीफ, तब हमें मंजूर है। हाय रे राम, बताओ ले हाल, हमरे साथे यही मेर के धोखा भया है। बताओ, हम गोरहर सुंदर लड़की से बियाह करे का कहन रहा और हमार अम्मा दहेज के ऊपर गिर गईन दादा, हमरे बारे में एको बार नहीं सोचिन। अब एका कुल हम नाहीं जानित है, जोन गलती है तोहरे अम्मा के गलती है, लेकिन हम का करी? रुकी रहा, रुकी रहा, करेठो नहीं के, एक तो करिया कलूटी ऊपर से तुतलाहो, तुहका का करबे हम राखि के? अब अम्मो का देखो जेल न भेजवाइत हन, तब देखित हन का करिहें। हाँ, बताओ ले हाल, अपने लड़िका के साथे गद्दारी करिन, हमार मूड़ काट के कुआं मा डाल दीन, यही मेर हाल है। गोहराइत हन अम्मा का। अम्मा, ए अम्मा, हियाँ आओ जल्दी। अरे दादा, हमार बेटवा केतना तेज से गुस्सान है, लागत है भतार काटी बताए दिहिस है सब बतिया। अरे भैया, का हुए, कोनो चीज चाहत रहा है? हमरे सबका का करे का बुलायो है? का करे का बुलायन है? जान जान अनजान होत हयू। 50 लाख रुपया दहेज लइके हमरे साथ यही मेर के कांड करी होय आए। करिया कलूटी तुतलहियो से बियाह करवाई होय। रुकी रहा, तुहका तो यही लगते जेल भेजवाई, जेल। जेल में जाए के चक्की पीसो। हमार महतारी नाही, तू सात जनम के दुश्मन हो, हम ना राखब। हाँ, इनके खातिर ना डिवोर्स के पेपर रेडी करवाइत हन, तुहका जेल भेज के, और करब बियाह तो इनके छोटकी बहिनिया से करबे। हाँ। अरे भैया, करिया कलूटी है तो का भय, पढ़ी लिखी है, सब गुण सहूर ढंग है। अरे पैसा केहू का गंधात है भैया, हैं? देखत हो केतना गरीब दुखिया रहेन हमरे सब। अब देखत हो तीन चार जगह घर लइ लिया जाए, गाड़ी घोड़ा होई गए अपने आए, ऐश करबो ऐश। और का होई गोरहा छोरहा लइके, का करबो? अरे भैया, हम तो सोचेन चलो इतना पैसा कौड़ी ले लीथन, दुई चार जगह घर दुआर बनवाए लेबे। और का बोलत हो, एक ठो मार्शल वार्शल निकलवाए लेबे, ओका किरावा पे दे देबे ना, बुकिंग पे, तो दुनियन के मार पैसा है, चाहे अपने तू चलायो, हम तो तोहर भलाई के लिए सोचेन रहा। तू रुकी रहो, हमार इतना भलाई के बारे में सोचियो आए, हमार जिंदगिया नरक कइ दिहु नरक। बताओ ले हाल, यही मेर केहू करत है? यही मेर केहू अपने साथ दुश्मनों के साथे नाही करत। एको बार ई नाही सोचियो कि चलो पूछ लेई, अरे तनी पूछ पछोर लेई, हमार बेटवे हुए, ओकरे साथे यही मेर करे जाइत हन हम आए। हम बताइत हन, तुहिन राखो, हम ना राखब। हम जाइत हन डिवोर्स के पेपर तैयार करे का, और तोहरे सबका ना जेल भेजवावे। ए दी, का कहत हो? ये तोर मताली हुए मताली, उहे तो तोले अत्ते के लिए सोचिन कि चलो गरीब दुखिया आयो, कोनो लायक बनी जाबो। अले यही मेल के ना करो दादा। और हमार कौन कसूर है? हमार जिंदगिया तो लेंगा होई गे लेंगा, जोन तू कहबो तोन मंजूर है। लेकिन का हाँ, हाँ, अब तुहका एहसास भवा है। जब तू ई सब बतिया जानत रहिउ, तो पहिलवे फोनवा कइ के काहे नाहीं बताए पाइउ कि यही मेर के हमरे साथे धोखा होए वाला है? एमा हमार कोनो कसूर नाहीं है। अले अम्मा भौजी फोन वोन छुए देती नाहीं रहिन हमरे दूनो बहिन का, यही तो हम नाहीं बताए पाएन। अले अब तो हमार जिंदगी लेंगा होइ गे, कौने अलंग का जाई हम। अब हमें केहू ना पूछे दादा, वैसे पहिलवे नाहीं बियाह गौन होत ला, लेकिन अब का होई हमार। तोहरे दुनो जनी हियाँ से जाओ, तोहरे दुनो जनी हियाँ से जाओ। तोहरे सबका देख के ना हमार यह मना कहत है कि गोली मार देई गोली तोहरे सबका। बिना जेल मा भेजे हम ऊ ना लेबे दम। ए दी, माफ कइ दियो, माफ सासू अम्मा का, दादी का ही है। हम कौने अलंग दाबे, हम काहे का बियाह किहन? ऐसे तो नीक ला हम मल जाइत मल, वह नीक ला। तू इन तो अपने दिल पे हाथ रख के कि तोरे बहिनिया के साथे केहू यही मेर करत, तो ओका काव लागत? एमा हमार कौन कसूर है दादा? अच्छा चलो, तू आपन गलतिया मान लिहू, एमा हमें बहुत खुशी है। और काव, मान लियो हमहिन बिटिया होतन, हमरे साथे केहू यही मेर करत, तो हमरे दिल पे का बीतत। अब चाहे तू करिया हो, चाहे गोरहर हो, हई तो हमरे मेहरारू ना, हम तोहार मर्द होई। अब हम मर्दे का धर्म निभाइब, ठीक है? भैया बहिनी, आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।